बोलो बोलो छठी मैया की जय। सुनो ललका दखिनहा, हम छठी मैया कहानी सुनाइत है। आओ दुइनो जनी ध्यान लगाए के सुनियो। एक ठो रहे राजा प्रियवंत, वनके कौनो संतान नाय रही। एह वजह से वो बहुत दुखी रहत रही। एक दिन वो अपने गुरु महाराज के लगे मने गए, तो अपने गुरु महाराज से कहिन कि हमार इतना धन जायदाद है, बताओ हमरे कौनो संतान नाय है, हमरे बाद हमरे राज्य के रक्षा के करी गुरु महाराज? तो गुरु महाराज ही एक ठो पूजा करवाइन, तब अपार जौन प्रसाद चढ़ा, राजा प्रियवंत से कहिन कि एका जाई के अपने मेहरारू से कह दियो खाए लिहैं प्रसाद। अब उ प्रसाद राजा प्रियवंत के मेहरारू खाए लिहिन, तो राजा प्रियवंत के मेहरारू के ई लड़िका रहि गए। अब राजा प्रियवंत बहुत खुशी भे, बहुत खुशी भे। अब ई 9 महीना बीता, फिर राजा प्रियवंत के लड़िका भे। अब 9 महीना बाद लड़िका पैदा भे, लड़िका पैदा भे तो उहो मरा पैदा भे। वैसे राजा प्रियवंत दुखी रहे, अब मरा पैदा भे तो औरो दुखी होइ गए। अब राजा प्रियवंत आपन लड़िका लेके गए शमशान। अब वहीं बड़ा दुखी रहे। अब वो अपन सोच लिहिन कि यहीं हमहूँ अपन प्राण त्याग दियब। तो ई ब्रह्मा जी के छठे अंग से ई छठी मैया पैदा भे रहिन। अब छठ मैया ई राजा प्रियवंत का देखिन कि ये बहुत दुखी है और दुख के मारे ई अपन प्राण त्यागे जात है, तो नदी के किनारे ई छठ मैया प्रकट भइन। तब छठी मैया प्रकट भइन और राजा प्रियवंत के ई प्राण बचाइन और उन्हें औलाद दिहिन। तब से ई सब छठी मैया के ई नदी के किनारे ई हली के नदी मा ई और छठी मैया के पूजा करे लाग। तब से छठ पूजा नदी मा होवत है। बोलो छठी मैया की जय। जैसे छठी मैया राजा प्रियवंत का औलाद दीन, तैसे छठी मैया सबके बारी फुलवारी भरे रहे। हमार छठी मैया से अरज है, जेकरे लड़के बच्चे ना है, छठी मैया सबका लड़के बच्चे दिए, हमरे लड़के बच्चन का लंबी आयु दिए। ये छठी मैया, हमरो कोख भर दियो। सूर्य देवता के ही छठा अंश है छठी मैया। तब से ही हमरे लोग के परंपरा है कि जतनी सुहागिन औरतें रहत हिन और नदी के किनारे वही नदी में ही अर्घ लेके खड़ी रहत हिन। जब सूर्य देवता निकरत है तब उनके दर्शन करत हिन, तब छठी मैया के ही पूजा करत हिन। बोलो छठी मैया की जय। हे छठी मैया, सबके बारी फुलवारी भरी हुई छठी मैया, हमरो लंग निगहिया करो छठी मैया। हमरे सास नंद हमें केतना ताना मारत हिन छठी मैया, हमरो दिन लौटारो छठी मैया। चिंता ना करो दखिनहा, तोहरे देखियो अगले छठी तक बेटवा होई जाई सुन्नर के। तुहू छठी माई के पूजा करो, निराहार निराजल रहाओ। ऊंचे केरवा जो फरेला गऊ देसे, ओह पर सुगा मेड़ेराय, ओह पर सुगा मेड़ेराय। मरबे जो सुगवा धनुष से, सुगा गिरे मुरझाय, सुगा गिरे मुरझाय। ऊंचे सुगनी जो रोवे वियोग से, आदित हुए ना सहाय, आदित हुए ना सहाय। ऊंचे सुगनी जो रोवेली वियोग से, आदित हुए ना सहाय, आदित हुए ना सहाय। ऊंचे नारियल जो फरेला गऊ देसे, ओह पर सुगा मेड़ेराय, ओह पर सुगा मेड़ेराय। मरबो रे सुगवा धनुष से, सुगा गिरे मुरझाय, सुगा गिरे मुरझाय। ऊंचे सुगनी जो रोवेली वियोग से, आदित हुए ना सहाय, आदित हुए ना सहाय। ऊंचे सुगनी जो रोवेली वियोग से, आदित होए ना सहाय, आदित होए एक बार बोलो छठी मैया की।